अम्मा हो, यस है कि तू भइया कै में रहि लियो और बप्पा हमरे में रहि लिए। यह मेर में हमरे दोनों भाई में हिसाब किताब गड़बड़ाई नाई कौनो मेर मा। अब अम्मा हमार मेहरारू जनते हो तनी भर खैंचड़ आदमी ही, तब मामिला कुछ गड़बड़ाए ना, यही के नाते ई कुल मेर कहित बाटी, नाई तो कहित वहित नाई। जानिउ अम्मा। अब भइया, यह बुढ़ापा में हम दोनों परानी क अलगे न करतेउ भइया, तो बहुत नीक रहा, बहुत नीक रहा, हमरे दू परानी क अलगे न करतेउ तो। जहाँ कहो तहाँ रह ली, लेकिन दोनों जने इकट्ठे रहब हम। नाई, नाई अम्मा, यह मेर के ठिकाए नाई पाई, साफ सुथरा बात कहि दीत है हम। भइया का हमार झगसा बाझ जाई, यही मारे तुमसे कहित है, यही के नाते तुमसे कहित है, भइया कै में तू चली जाओ, बप्पा हमरे साथे रहि लीहैं, प्रेम से निबहि जाई, चिंता तनिको ना करो। जब तोहार मना कही तब आइके मिल जुल लिहियो, बातचीत कइ लिहिन कियो, लेकिन यक्के जगह ही ठिकाई नाई। मने एक ठो तू ही खाली होशियार पैदा भा हो, बाकी सब बेवकूफ है और बउचट है दुनिया मा। बहुत ढेर अकिल ना लगाए रूसे, यका बताए दीत हई। हम वैसे तमाम खर्चा में फाजिल में चलित हई, से इतना हम कर्जा चलित हई। अम्मा तोहरे में रहिहैं, बप्पा हमरे में रहिहैं, यका अच्छी तरीके से जान लियो। यकरे अलावा कौनो बात होए न पाई। अरे भइया, तोहरे दोनों जने हम्मे कत्ती लड़ो और बाझो मरो ना, लड़ाई झगड़ा ना करो कौनो मेर, हमरे दोनों जन के कहूँ बीत जाई, जानो कि नाई जानो। तो हमें का है रही खाए, दो जून का खाना मिला, एक जोड़ कपड़ा मिला और कुछ हमें चाही नाई भइया। यही से कहित है भइया, तोहरे दोनों जने बाझो ना, हमरे दोनों जने कहूँ अंते चला जाब। मने यह उमिरिया में तोहरे लोग सठियाए गए हो का अम्मा? मने दुनियावा हमरेन का थुक के बहाई देई, हैं? तोहरे लोग इहे चाहत हो? यस है अम्मा, जवन हमरे कहित हई, उहे तोहरे लोग का करे क है, एक बात बताई दीत है। ओहो रूसे डेलई, तोहरे दुई भाई क अबहीं बंटवारा बैठा नाई का भइया? जब देखित है तब तोहरे दोनों जन के रोजे रोज कुछ ना कुछ लगले बाझ रहत है। जब देखो तब टुन्न पुन्न बाजा रहत है। मामिला का है? मने घरा दुअरवा, खेतवा बारी, सर सामान कुल बंटि गए, तो अब का दोनों जने बैर मरना धे हो? एकरे माने अबहीं तू पेलई कका जानि नाई पायो। खेत बारी, बगिया बीरो, भैंस गोरू, सर सामान कुल मा बैठि गए। बाझा खाली है बा कि अम्मा बप्पा केकरे में रहिहैं। यह माजरा में पेलई कका रूसे के कहना है कि अम्मा रूसे के साथे रहें और बप्पा डेलई के साथे रहें। और डेलई का कहना है कि अम्मा हमरे साथे रहें, बप्पा इनके साथे रहें। ओकर कारण ई है, इनके अम्मा हैं दमा के मरीज, उनके दवाई करावे परत है महीनम। यहाँ आइ के अरझा है मामिला। गजब होई गए, गजब होई गए। तोहरे दोनों जने भाई चला जाओ ताले पर, वहीं ताले में से एक एक अजुरी पानी भर लियो, नकुना तब तक बुअरे रहो जब तक परान न निकरि जाए। तोहरे सबके मने धँसि नाई गयो, नास भय नहीं कहे। बस तोहरे लोग उच्छिन्न होइ गयो धरती पर से। तनिको मानवता नाई बची है तोहरे लोग के, मने तोहरे लोग के तनिको लाज लिहाज नाई रहि गए, नास भय नहीं के नाक कटा। महंगई बाबा पूरी जिंदगी आपन गंवाइ दिहिन तोहरे लोग के पाले पोसे में। पूरा महीना महीना मेहनत मजदूरी कइ के बेचारे थक गए। मने तोहरे लोग के पाल पोस के इतना बड़ा कइ दिहिन तो तोहरे लोग के बगले से बतकही निकरे लाग है। तोहरे दोनों जन के बोझा उठाई के वह बेचारे आपन जिंदगी महरूम कइ दिहिन और तोहरे लोग के यस चाही और तोहरे सबसे उनके बुढ़ापा नाई खिए जात है। तोहरे दोनों जने रहिन दे उनके प्रतिपाल करे के। खेत बारी, घर दुआर, पशु जानवर अब 1/3 होई। अब 1/3 हिस्सा लइके वह दोनों जने रहिहैं। महूँ देखित है तोहरे लोग आधा आधा कैसे बांटत हो। नाई, नाई काका, हमार कहे के मतलब नाई रहा, तू गलत समझ लिहो हमार बतिया। हम यह नाते परेशान है कि अम्मा इनके में होई जाए, बप्पा हमरे में होई जाए, तब केहू के अगुअरे के ना रही, तो हम बप्पा के अपने कइ देबे सेवा बर्दाश्त, और ये अम्मा के कइ दीहैं। हाँ काका, जब जैसे अम्मा बाबू अलगे अलगे रहिहैं तो उनके क्रिया करम में ना रहे में कौनो मुँह देखई नाई रहि जाई। ना ये हम्मे अगोरिहैं, ना हम यन्हे अगोरब। दोनों जने ठाट से क्रियो करम कइ लिया जाई, होई जाई दोनों जन के। अरे नास भय नहीं के, पहिले जिंदगिया तो उनके बीत जाए दे सुख से उनके लोग के। ये तय मार डरबे हो उनके दोनों जन के, नास बुरबक भय नहीं के। अरे उनके दोनों जने मोहरवा बैठा रहिहैं तो बड़ा छाँव रहत है हो। अपन बाढ़ बियास ना काटो तोहरे दोनों जने, दोनों भाई मिल के लोप ना कर डारो एकदम। नहीं, नहीं चिरौजी लाल, समझावे के जरूरत नहीं है इनके दोनों भाई के। ऐसन है, एक काम करो, फिर से पंचायत बुलाओ, 1/3 करो इनके जर जमीन जानवर और कुल संपत्ति में, और इनके दोनों परानी के 1/3 में बहुत बढ़िया से निबुक जाई। ये दोनों जने आपस जांगर और धन धरे रहे अपने लगे। हाँ भैया पेलई, यही मेर के जो बंटवारा कराई देते तो हमरे दोनों जन के जिंदगी सुख से कट जात बच्चा। अब बुढ़ापा में हमरे दोनों जन के ई सेढ़ी बिसेढ़ी नाई सुने के पड़त। ये काकी, अब तू चिंता ना करो। हाँ, जवन तू चाहत ही उहे होई। अब पेलई पसाद इहे करइहैं, जवन तोहरे लोग चाहत ही उहे होई। तू चिंता ना करो, अब 1/3 होई के रही। देखित है हमरे रहत, पेलई प्रसाद के रहत, देखित है इनके दुई भाई कैसे अलगे अलगे बाँट लियत हैं। हे हो, हम्मे लागत है कि बेटउआ हमार केहू से हिसाब किताब सेट कइ लिहे बा। एका कुल देखो, नाहीं बड़ा गाढ़े में पड़ जाबो तू। हम्मे बड़ी घबराहट होत है, तनी एका कुल देखो, नाहीं तब मामला गरहाई जाई। बिना मतलब के बात ना किया करो, जब देखो तब फालतू बिना मतलब के बकवास करा करत रहत हू। कैसे जाने तू, हैं? बताओ, कैसे जानी? अवघड़ पूजत हू घर में बैठ के तू, निकरती हू नाई बहरे। पिछले 4 महीना से उ एक्को रुपया मोबाइल रिचार्ज करावे कत्ती हमसे नाई मांगिस है। एका कुल तनी ध्यान दिया करो, घरहूँ रह के, जाने? नाई तो केहू के लइके निकरिए चंपत होइगे तो मूड़ पकड़ के बैठबो। माहुर खाए लिए परी तुहैं, माहुर, जाने? मने 4 महीना बीत गए, तो अबहीं तक मुँह में तू अपने दही जमा के रखे रहू, अबहीं तक नाई बता पाए रहू हम्मे। 4 महीना तक अबहीं तक तोहरे होश नाई आए रहा। जब तो यह मेर का मामला कौनो भय, तब पहिले मूड़ काटब तोहार, ओकरे बाद तब हम दूसरे से निपटब। यहाँ खेतवा में चार मनई के देखाओ ना, नराओ ना। जब आपन इज्जत आप राखे चाहत हो, तो अपने तनी ध्यान दिया करो, जानो कि नहीं? और जितना जल्दी हो सके बियाह शादी कई के ओकर मेहरारू लाई दियो, जानो? हमरे ऊपर ना चढ़ो बिना मतलब के। जौनी मेर तू रहो, वही मेर के तोहार आल औलाद निकले। तौने बेमतलब के बात करत है, हमार मूड़ काट लीहैं। अरे जलफिरिया, तै बौराए उराए तो नाई गए हे? अबहीं 12वाँ पास भा है, ओकर उमिरिये का है रे? हमरे बेटवा बिटिया के देख के जरब बंद कई दे, नाई तो वह मार मारब, देहिया खलरा नाई बची। हम तोहरे लड़कन के देख के जरी थे ना, तो आँख फोड़ लियो, घर में बैठो तू। जब तक वह कौनो कांड नाई कई दीहैं, तब तक तोहरे काने में जुआँ नाई रेंगी। हमें पूरा भरोसा होई गा है। अब हम कुछ नाई कहब, ये का बताई दी थे, बिल्कुल बोलबे नाई करब हम। मने बताओ तब का करी, हैं? का करी? पढ़ाई लिखाई छोड़वाए दी तो बेइज्जती हुए, सब जने पूछें कि काहे पढ़ैया छोड़ाए दिहो। तहीं बताओ हम का करी? ज्यादा दिमाग लगावे के जरूरत नाई है, जवन कहन है तवन करो। साल भर के बात है, हियरो शादी बियाह हेर के पठाई ले आओ और बिटियन के पठाई दो, अपने घरे वह जइहें, जवन मन जवन करे, लड़का के जवन मन है जवन करे होई करी। अच्छा ठीक है, पहिला काम त एक काम कर, पहिले ओकर मोबाइल छोड़ ले, कौनो कर्मे ओकरे हाथे मोबाइल जाए के नाई चाहिए अब आज के बाद। बाकी उ कुल हम देखित है, आज के बाद काव करे के है। मने तोका हम कहत कहत थक गएन, अम्मा बाबू के रहई दे घरा में, कम से कम दुआरिया पर रहिए तो लड़िकवन बच्चवन का तो देखिहैं। गए ना भाग के लड़िका लइके, बिटिनी लइके भाग गए, बैठो करिखा लगाई मुँह में। हाँ। सही कहा था फलाने, अब तो जौन होई गए तौन होई गए, का करी? अपने बेटवा हमरे सबके गाड़ दिहिस। मने बताओ अब हम कौने गल्ली में जाई, केका केका मुँह दिखाई दादा? निगाहे के सामने से दूर होइ जा, चल फिरा, हम तुहें देखे नाई चाहित है। जौ देखाई परिउ तो तोहार हम कतल कइके जेल में चला जाबे। एका बताई दीत है। ने हमरे तोहरे दूनो जन के, तोहरे दूनो भाई के समझावत समझावत हार गएन, लेकिन तोहरे दूनो जन के बिल्कुल समझ में नाई आए। हाँ, मने तब का कोहरू से, हैं? जब बताओ अपने अम्मा बापा के तोहरे दूनो जने बाँट के अलगे ना करे होते तो कम से कम घरा दुआरवा बैठ के मुहारे पे लड़कन बच्चन को तो रखौता है। मारियो कुल चौपट कई दियो, गुड़ गोबर कई दियो तोहरे दूनो जने मिल के। ने अब तोहरे लोग के समझ में आए कि महतारी बाप का रहे कौन कीमत होत है कि नाई, अबहियों समझ में आए। चिरौजी बाबू देखो, अब समझी का करबे, जब अपने आला औलाद दुश्मन होई गए, तब अब बताओ महतारी बाप का करें? अरे नाही रूसे भैया, तू लागत है अबहियों नाई समझ पाए, आँख नाई खुला तोहार। जैसे तुहूँ तो केहू के लड़िका रहेव, आली औलाद रहेव, जब तू उनके पिछाड़ी लात मारत रहेव, तो तोहरे ई ख्याल नाई आए रहा कि हमरहू लड़िकवा हमरे पिछौड़वा पे लात मारी। अब तू नाई चेतेव कि हमरे साथे ऐसे होई सकत है। अब जब आपन लड़िके तोहार पिछवाड़े पे लात मार दीन, तब तोहरे जाए के समझ में आ है। अब यह काम करो, मजीरा लइ लियो तू और मलकिन तोहरे लइ लियो खझड़ी, और दूनो जने लइ लियो, यह लइ लियो बजाओ और टहराओ, और कुछ तोहरे बस का है नाई। चलाई भाई, अब कुछ ना बोलो, नाई जहर के गोली खाई लेबे और मर जाब, खतम कइ देबे अपन जिंदगिया। देखो, अब ऐसन है, यका कुल करे कोनो फायदा है वह नाई। जियरक अपने मजबूत कइ लो भैया। अब अपने मन में विचार करो, देखो, जैसे कहे के मतलब बाय, महतारी बाप जब बुजुर्ग होई जाए, तो उन्हें बोझ ना समझो। उनका वही मेर के खातिर भाव करो कि जैसे तू लड़िका रहो, तोहार खातिर भाव करे रहीन, और वैसे तोहरहू लोग के चाही कि महतारी बाप बुढ़ाई गा हैं, तो वैसे सेवा सत्कार और ख्याल रखे के चाही। ओका करे से परहेज करबो, दुर्गत करबो, तो देखो तोहरहू दुई ठो चार ठो लड़िके हैं, तोहरहू साथे ही होए सकत है भैया। यही जिंदगी में भोग के जाबो। हाँ भैया, यह हकीकत है यह संसार के। जवन कुछ करनी करतूत करो, यही उमिर में, यही धरती पे भोगे के परत है। एक एक चुकाई के आदमी तब जाई के मरत है। ई दूसर तीसर जन्म कौनो नाई होत है। नरक यहीं पर भी है और स्वर्ग भी यहीं पर है। चाहो तो स्वर्ग के सुख लइके मरो और ना चाहो तो नरक के सुख लइके मरो। ई दूनो चीज अपने हाथे में बा, जस करबो वस भोग पइबो। अब जाओ अपने नानी के लइके वही मुहारे पर रोओ, तोहरे दूनो जन के अब कौनो दर्द हमरे समझ में नाई आवत है, ना कौनो उम्मीद में आई। जाओ, दफा होइ जाओ। अब और बचबे काउ कहिस काका, अब हमरे लगे जाइत है। तो भइया बाबू, तोहरहू लोग से कहित बाटी, केहू के संघरी गलत काम ना करो और महतारी बाप के सेवा करो। और वीडियो अच्छा लाग हुए तो बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और बढ़िया प्यारा सा कमेंट करो। और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।